बीमारी इस फैशन की लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीमारी इस फैशन की लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। महंगा वाला परफ्यूम मेरे बेटे से मंगाया, महंगा वाला परफ्यूम मेरे बेटे से मंगाया, भर भर बोतल कपड़ों पे लगाया, भर भर बोतल कपड़ों पे लगाया। भूतों की टोली पीछे पड़ गई रे, भूतों की टोली पीछे पड़ गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। बीमारी इस फैशन की लग गई रे, हाय मेरी बहुएं बिगड़ गई रे। अरे वाह बड़की जिज्जी वाह, बहुत गजब गाना गइउ आज के जमाना से। हम तो यहीं खड़ी हुई के सुने लागे, हम कहना बा समनवा आई जाब तो गइबू नाई पूरा गनवा। वाह बड़की जिज्जी वाह। काहे, का हुई गया हो ललका बहिनी? अरे बड़के जिज्जी, छेदी काका के बेटउवा के देखियो है? अरे लव मैरिज कइलिस हो बड़के जिज्जी, लव मैरिज। हाँ हो ललका, ई तो हमहू सुने रहन कि लव मैरिज कइलिस। और कहा थिन बियाहवो के से तो स्टेजो पे 1 फीट ऊंच सैंडल पहिरी के चढ़ी रही। अरे बड़के जिज्जी, वनही घर के समनवा कहीं हम आवत रहन, देखे न है, न गहना न गोरिया कुछ नहीं, न साड़ी न धोती, सूट पहिर के वहीं घूमत रही। अउ तो लल्लन भैया के माई कहत रही, "अरे अनहन के बियाहवा के पहिले चक्कर रहा, वहीं चुम्मा चाटी होई गया रहा।" अरे का बात करत हू ललका बहिनी, कहूँ अब्बे से रोडवा पे सूट पहिर के घूमी? ए गऊ किरिया बड़के जिज्जी, एकदम बिटिहनिया ने घटू घूमत बा, कौनो लाज शरम नाई है। अरे बड़के जिज्जी, उनका बूढ़ा हमहू से कहीं, "चलो हमार पतोहिया देख लियो।" हम कहन, "का करे जाई देखे? अब बिहान के अपने खोल के उटहरी वैसे देख लियो, किया जाए 100 रुपया खर्चा करे।" नहीं, नहीं, नीक किहो बहिनी, 100 रुपया बची गए। अब 2 रोज बाद वैसे उ मोहल्लवा में नाची, जब अब्बे से अपने घर के सामने सूट सलवार पहिर के खड़ी हुई जाती बाय, तो बिहान परसों दीदियो बहिनी के यहाँ आइब शुरू कर दी, तब देख लीन जाई। अरे ललका बहिनी, अब का देखे देखाए के रहि गए। आजकल का दुलहिन तो जयमलवे खोल के बैठ गई, देवर जेठ ससुर सब वहीं देख ले, केहू के देखे के जरूरत है ना बाय अब। हाँ बड़की जिज्जी, एक हमरहू लोग का जमाना रहा कि हाथ भर घूंघट कई के बियाह हुअत रहा, और जब तक लड़के बच्चे 2-4 साल के ना हो जाए, घूंघट नाई उठत रहा, एक हाथ के घूंघट नीचे में रहत रहा। हाँ ललका बहिनी, वह तो हम देखत है, अबहू तू एक हाथ का घूंघटवा काढ़े है। अरे जा बड़की जिज्जी, तू तो मजाक करे लगी, अब तोहरे समनवा नाई काढ़े है ना, ना तो मुड़वा पर से कबो हमरे पल्लू गिराए पावल देखे हो।